हाँ। भेजे ना रहू पान कड़हरिया मरारी झुरा रहत, कहू जा तोड़ लावा, खरौचा खोज जाए। हाँ? रेडी है, चला जाए फिर घरा। का कहत है? कहाँ गए रहे तू? अरे का बा भैया, तोहका एक बैग है। का करत रहे, कहाँ गए रहे, हमका का बताओ पहले। चली फिर घरा का? घरा का चलबू, बस तोसे मिल ले, बस ये इतनी तसल्ली है, और का बताई जानती है। हाँ यार, नहीं यार, ससुरारी मा ये पौकलान घूमत है, कुछ समझ में ना आवत है, टाइम नहीं पास होता है, कि फोन तो नहीं आना तो कही दे है। हाँ, अबे यार, रहब, आज रहब। नहीं, इतना जल्दी कहाँ ये विदाई हो? फिर ससुरारी तो आए नहीं, जनते यहाँ आवा जात अपनी मर्जी से, आवा जात दूसरे की मर्जी से। नहीं, अउबे तो अब तोसे मिलब एक दाँ जरूर, चाहे जैसे मिलब, सरबो व काज कहीं मिलब, एका तू टेंशन जिन लिया। फिर यार, वह अपने ओटत है, वह कुछ हमरो बतिया सुना करा। अरे, तो हमारे सुनबे तो और के तू सुनबे, पहले हमका बतावा। फालतू अपने जब देखा तब, जब देखा तब अपने जोतत है, अपने जोतत है, हमारा तो कुछ सुनबे नहीं करते हैं। अरे, तब अपने मन कहा कि जब देखा तब चलाई। ओका बताए हम आज ना, कल पक्का है आई जाब। और कल शाम तक हो सके तोसे मुलाकातो हुई जाए। हाँ, तो एक दाँय मौका दे, अगर बात कटाई कइ दीन तो फिर बताए हमका। ठीक है? हाँ। हाँ, कुछ नाही, इतना दिन से बाय परत है, तोहरे समझ में तो आवत ना ने हमका। का? उ का जानी कहाँ बाटे, तोहार सारा टवर ही नहीं पकड़त बा। जानता हूँ चंदन भाई, हाँ। मैच यार होत इस तरह हो, हाँ। मजा आएगी मैच एकदम और का ना, मैच ना खेले सारे का। और का? अरे यार जीजा यार, पियरवा में का करता हूँ यार ये? देखत ना, बतलाता हूँ तो। इनके यार जान ला बे, जान ला तो मूड खराब कर दिया। जब आवत हैं तब इनके ये हालत, कहूँ पियरा, कहूँ अरहरी, कहूँ कहाँ, जान ला एकदम पानी जान ला सर से पार होता है अब। अच्छा, मात ना है? बिल्कुल नहीं है माता, बुबिया ही गई हम जान ला, इनका का करी बताओ तू। अब यार हम का करी यार, फोन में तो बतलाता है, इनमें कौन समस्या है? अरे यार हमके बियाह की देखत देखत ये इनके एक हफ्ता से देखत ही हम। का करी यार? चल आओ, चलिए बताइए। चला। देखत हा, इनका कहे रहे ही कि रात में पानी जिन लगाया, लेकिन ये रात में पानी लगाएन, मारेन, भर देहेन, एकदम नाश कर देहेन। बेरा इतने महंगे बिया लाएन कि खुदे समझ में ना आवत है। दिन भर ड्यूटी करें, रात में इनका उल्टा सीधा काम रहत है। का बताई, मारे यहाँ जान अकच्छ करे यहाँ एकदम से मारे। का सोच रहा आज? क्या जीजा, तू कब आया हो? अरे, जब तोहार पता रहा तब तो। अरे, हम तो घर रहे भाई, चलिए खेत देखे देखे तो हमार बेरन नास होई। घर नहीं दुअरवा आए, 15-20 मिनट से हम बैठ रखा थी, अब कहाँ गए देखे गदेल पूछे तो बताएंगे यहाँ खेते। बतावा, खेते तू जानत रहे, हमार खेत वहीं बा। अरे, तब तोहरे खुशबू से हम चला हुआ आई थी ना पहचान, का करे क्या? अरे, कवन खुशबू हमें जो अरे, मतलब, हमारे कहा के मतलब ये ना, देखा जब ससुरारी आवत, तुहिन देखे मेहरारू है गाँव में, हाँ, हाँ। जो तनिक हमार मुँह बोला रिया, हालो चाल दे तू बढ़िया। हाँ, हाँ। और मालिक कैसे हैं तोरे? मालिक कैसे हैं, का बताई? हाँ, हाँ। जैसे हैं सब ठीक है। अच्छा, ये बताओ, कहाँ होते हैं तू? का भाई, नहीं तोरे मलके के मारा था, जानती है, थोड़ा आदमी ठीक ना आया हुए। अब मान ले कि देखा, तू बहुत ठीक ही है, लेकिन अब उनके अंदर उ ना है। मान ले, अब 4 दिन आई बैठी, फिर जाए, उनके देखे में खराब लागत ना, एक दिन बोलता हूँ ना रहे हमसे। सुनबे तू, हाँ। वो तो सबसे वैसे रहत हैं, मुँह फुलाए रहत हैं, वैसे हइये हैं। तू आवा करा जो ना, हमसे बोला बतिया करा ना, उनके तदते ऐसे है, मनई ना चिंते नोए। मतलब उनका आदत यह है। और का? अब वह यार एक दिन तोसे जब बतलात ना रहे हुआ, अंजर वो कहीं जब मड़ई के बनत रहन मछरिया, हाँ। तब वो बतलात रहे, लेकिन दूसरे दिन भैया हमका बना रहन, पार्टी उल्टी के रहन, बुलान उलान ना, बोलते ना रहे। अरे, वैसे हइये हैं, उनके बात ना दिल पे ना लेवा करा। अच्छा, तो हमसे मतलब है ना? हाँ, तो वह सब समझे, हम कहे मान ले हो सके भाई ना समझ, मतलब उनके ना पसंद हो ई सब। नाही, ऐसा कौनो बात ना है जीजा। तो अब लड़को भले बा? हाँ, हाँ, एकदम बढ़िया है। अब इन्हें सबको मजा लागे, देखा, मन आई थी अच्छी बात ना, लेकिन सड़ुओ महीन के नाम है आते हैं। का बताई उनका, वो दिन भेजान है, रतिया दिन टकटकात रहत हैं, तो उनके समझ में कुछ आवत ना, उहे बस ईंटे ठोकब समझ में आवत है। अरे तो का बा, देखा, दुई पैसा कमाइहे ना, तो कहाँ से तोहका पूर करिहे? अब भाई, हम तो ले आके देब में तोहका। अरे बतिये सही बा, लेकिन कम से कम नात रिश्तेदार, रान पड़ोसी जे उनका चीन्हे के तो चाही। हाँ, यही सब। ना, अपने देख ले तू। अब देख ले, हमरे अंदर देख ले, हम अपने काम के सी ना भल ही, मतलब हम सबसे बनाई ही। उहे बतिया ना। अब ससुरारी में आई थी, अब देखा धीरे धीरे बनवत है, पहले तो ओसी बनाई ही। हाँ, हाँ। अब एक आध मेहरारू और मिल जाइए तो ना बोला बतला। हाँ, सही कहा था। हाँ, तो वैसे अब हमरो दिन पार हो जात ना, तब जानती है, अब जानती है, ससुरारी में सारन दो तीन ठे सार हो रहा है, इन्हन ठीक ना आया। चली फिर घर का? घर का चलबू, बस तोसे मिल ले, बस ये इतनी तसल्ली है, और का बताई जानती है। ये इतना हमका बहुत आ कि मतलब तोका, मान लगता तोसे मिल ली थी, हम और हमरे जिए तसल्ली मिल जाता है। अब ना मिलत ये कहे देखा करे इतनी दूर, एक बात बोल। चुप रहत है जीजा, ऐस काहे कहत है? हमका चाहे जब आओ तब मिली थी हम। नहीं तो आई तो फिर ऐसे देखा, थोड़ी कर सलगू मिल बुल के हमसी रहे ना। तो हम कहा तही सारा सारा दिन यहीं बिता दी, खत्म हो जाई। चलो रहा दे, अब देखो उनका समझाइ देबे का दिन कि मनई से थोड़ा मतलब रखा कर। हाँ, मनई में रहा, मनई में रहा, सिखाए। उहे बतिया ना। भावना विचार समझे, एक मनई मनई से न रहे तो का भाई कुकुरे बिलारे से रहे, पहले बतावा। और का, और का। लेकिन वो कुकुरे बिलारे से भला एक साल कुकुर जियाए है, ओका देखा लगे अपने बगली वो ला रहा थे। का करी? उहे कहते ना कि कुछ मनई से होते, कुकुरे बिलारे भर रहते, मनई से ना रहे। अरे जीजा यार, मेहररुआ से का बतलाता है? चला होए, हमका का करे का है। गाँव के मेहरारू है, बतलाते हैं, कुछ हाल चाल लेते हैं। ढाक दी मोटरिया ना, बरस बुनिया भीज जाए। ये का करती है तू? देखत आई ये मोटरिया भैया ढाकत आई, का भा? ये तू मोटर ढाकत गया, सर से पानी एकदम ऊपर हुई जाता हमरे। बतिया का है, चंदन, तू बताओ यार इनका। बतावा थे इतना गरमा जी। का भा भैया? कौनो बात ना है दीदी, जोन जीजा है ना, हाँ। खेते में का जाने कैसे 2 घंटा से बतलाता है। 2 घंटा से? हाँ। नाते बाते से बतलाते हैं, 2-4 मिनट बतलाते हैं, 2 घंटा कैसे बतलाते हैं? लगाओ फोन तो। लगाओ चंदन फोन। देखी तो। लगावा थे तो ज्यादा टाइट होता है। अगर आज तहां सबका बात सही मिल जाए, पता चल जाए ना, तो उनका फिर देखा, खैरो ना है। हम तो झूठ बोलबे ना करे पहली बात। अबे अपने कहीं टोरो उछाल लेकिन का? अरे यार, वो व्यस्त था, कहाँ फोन में लागे? अरे बिजी बतावत है सरकार। आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है। देखो, देखा सही क्या? हाँ, कहा तो सही है। अब बातों ना हो सकत है, व्यस्त बतावत है ना, बहन कभी फोन में बताई। का करी हम दीदी? हमार मूड खराब हो गया। चला घरे, तो आज इनका बताई थी हम। चल तू सब, हम सब आओ। हाँ, चला। चल बे। चला। रेडी है, चला जाए फिर घरे। का कहत है? कहाँ गए रहे तू? अरे का बा भैया, तोहका एक बैग है। का करत रहे, कहाँ गए रहे, हमका एक बताओ पहले। अरे बतौबे कि नहीं बतौबे? अरे का करता ही, अब आवत रहे, हम कहे घरे चले के तैयारी है। सही बतौबे कि नहीं बतौबे? बतिया का हुआ भैया, कुछ हमसे पूछ, कुछ जाना तू जोन का भत हो के भड़का दे। बोलाई, बोलाई। के का? रुका तो। ए चंदनवा, सुबह सुबह। अबे यही रहे ना आवत, हाँ भाई, तोहर बताई थी। का बा भैया, तू तो का भैया? कहा था कुछ बताऊ तो बतियन का बता दे जा, जोन जाना का था। बा हो? इनका का हो गया एक बैग है? चंदन बताओ हो तू। हाँ बताओ जीजा, पियरवा खेत वाला बसवा पर का करत रहे? अरे यार। हमका दुनिया भर के बहाना ना बतावा, और हमका तू ई बतावा, फोनवा तहार कहाँ व्यस्त रहन है? अरे तो जब बतावे देबू तब तो, अबे बताएं, ओकरे बाद हमहू तो कुछ बोले देबू। हाँ बोला, तू जौन बोला था जल्दी बोला। घरा चले के देर होता है, चार ठे साथी लखत हाँ, हमका हुई बरे। हमका घर जाके हमका जानकारी ले का है, तू करत का वहा, करवैया का वहा, ये का बतावा? अरे सब बताओ दही, पोतवा तो पकड़ के छोड़बू धे के नोच ले आए कब से। अतिया पतिया तो सब निकाल के बहरवा धई देवे का, जहाँ ले ज्यादा अगर बिगड़े के कोशिश करबे ये तो। हमा काहे इतना आगिन भया यार, दोस्त के फोन आटे, घरे से बोलावत हाँ, भाग्यवान हुए चले कहत ही तोका हम। फोनवा में तू बिजी कहाँ रहा? पियरवा खेतवा में कहाँ बतलात रहा? उ भाई फोनवा यार, हम उ भाई फोनवा यार, हम उ भाई बतलात चला रहे। ठीक है जी, फोनवा छोड़ा। जब पिछली दहिया आ रहा है, तो भगवती के पतोहिया से का बतलात है? हाँ, बतावा, बतावा यार। अरे भाग्यवान, हमार पहले बात सुना। हाँ। अब ससुरारी आ गई, हाँ। सार सरहज मिली है मनई, हाँ। तो तनिक हाल चाल तो लेबे करी, हंसी मजाक मान लकत रहा हो भाई। अच्छा, पहले चुप जा दीदी, वो दिन, वो दांत तोहरे खिया गए रहे हम, हाँ। तो एक आकर गए रहे, पानी का रहरिया में से निकला। हाँ, बतावा तू। अरे। हाँ, हमार भाई है ने, हमका अनभल तो तकिए ने, अगर तोहरे अंदर कौनो कमी देखे होइए, कौनो बुराई देखे होइए, गलत काम तबे बतावत हैं। अरे तो मान ले, रानी में रहे, कोल्ले सोल्ला करे गए होता। अरे कोल्ला करे तो का करे, लुका लुका निकरत है। हाँ, बतावा या बतावा। पहले हमार बचे समझा। अब हमरे समझ में आया, वही के कब वाली बात करता है। हाँ। भेजे ना रहू पान कड़हरिया मरारी चुरा रहत, कहू जा तोड़ लावा, खरौचा खोज जाए। हाँ। खरौचा का रहा तोड़े गए है, केहू के हम चोराए गए तो लुकाए के निकलब ओका तोड़ के। हाँ, ई बात सही है, लेकिन हमार भावे जौन कहता ना, एको बात गलत ना हो। चला तोका बताई हमार। हाँ, लिया, चल, चल, चला बताई, चला, मत बताई, अंदर नहीं, हैं, सुधरबे ना, सुधरबे ना, अब तहार ससुरारी छूट जाए। ए, अरे सारे कहे मार जाऊ तू। नहीं, तो केकरे कहे मार, केकरे कहे आओ? खोर है बिना। वो हमार भाई है, अरे। वो हमार भाई है, सब बुरा ना चाहिए, बुरा ना चाहिए। सुधरबे कि ना सुधरबे? अरे सब सुधरत है, हाँ? का बतिया है? सुधरबे, हाँ? हमार जिंदगी नाश करे लागा है तू, हाँ? तू बेटी हिन बतलावे, मेरा रूप बतलावे, हाँ? बहुत ना। का करवइया है तू? का करवइया है? हाँ? अरे माँ, अरे माँ, काहे के इतना मार के मार, कौनो गलती नहीं है। अरे ससुराल जाई। ससुराल के तैसी, तैसी, ऐसी, तैसी। हाँ?